आपकी तेरवही के लिए टेंडर लेने आए हैं, आप मरने वाले हैं। एको बताओ भैया, जे गंगा वहाँ पर नहीं उड़ चला जाए, उ वाला बतावा। हाँ, वो बता रहे हैं अभी। पहले इसका तेरही वाला प्लान सुनिए अभी। पुले पर जाइए। अभी जो सेकंड प्लान, आप तेरही वाला नहीं सुन। बहुत तेज तबीयत खराब बा। एक लड़किया बा, एकदम आवारा बा। सेवा सत्कार नाय करत बा, पतोहियो हमें लगे नाय आवत। कहाँ गऊ दुलही? औ तू दे तू रच के पानी ओनी, दवाइया खाए ले। ओ तो छिनरा काहे कहता घूमत होई, घूमत होई। दुल्हनिया, अरे सुनता ही ना है ना रे। अरे दुल्हनिया। बुढ़वा न मरे न माता छोड़े। अरे दुल्हनिया, रच के हमार पकड़ खड़ा करते। का, का, का हुआ? हथवा, हथवा। ज्यादा बोलबा ना, तुम कचरा धइ। अरे दुल्हन, अब तो कचरबे करबू। बुढ़ाई दाएं शक्ति घट गई ना। हाँ, रच के दवाई खाब। दवाई नहीं तो का हम जहर खियाओ, अरे। जान ला। अरे। मेहनतिया उ नहीं तो। का रे? का भा? तोहार जीव बिया के, तोहरे बाप से जीव बिया। हमसे का जीव बिया तोर? अरे बेटवा, कहाँ रहे? बाबू? अरे बाबू, इस दुआरवा चला गया। अरे बेटवा। का बाबू? का दुल्हनिया कहा थे, पकड़ ले, पकड़ ले। का बाबू? हथवा राजू। तो राजू पहले नमोला लेवा करा। तो है बेटवा, पकड़ लेते हैं। ला बाबू, पकड़ ले। खड़ा कर, कर, दुल्हन तू, अरे बाबू। दुल्हन ना होए। जान बुढ़ावल रह जा, चल चल। अरे बुढ़ापा आदमी ठेलत या तू, खड़ा हो बाबू। अरे यार, हाँ। सब दिना होती ताकत ना रहे हाँ बेटवा। बाबू, हम जानते हैं। ना रहे ताकत तोहरे, ताकत मेरे रहा था। तोहरे बिना हम वैसे उछलत रहे गेंदा की ना दुल्हन, आज ताकत यह कम हो गई। हाँ, हाँ, बाबू। मरद मराद तोड़ देबा, हम कथा। ऐसे हमार आवाज जाए लगे बेटवा ना। का बाबू के जहरी निकल का तोहर? ऐसे के जहर? हमार फूला ही लागत का बेटवा। बाबू? यार गड़िया नहीं लागत। चुप हरामखोर। बुढ़ापा आदमी से बोलत है। देख ले बेटवा। का देख ली बाबू, देखत है। ऐसे बुढ़ाई दा, अंड बंड बोले। बाबू तो टेंशन ले जिन ले। हाँ। हम गए रहे अस्पताल। हम आपन इनका ना देब। का बाबू? पेंशनिया। पेंशनिया नमो पहले ले वगैरह, तुम पेंशनिया, पेंशनिया चिल्लात हो। तहार पेंशन। तब का लेबू? बाबा जी घंटा। ई का बाबू? ई का हुआ? पैसवा, बड़की, बड़की बतिया। अच्छा, मतलब, एस कह दे, ओकरा इस गंदा कहे, बेटवा, हथवा जानते हैं। अच्छा, बुढ़ापा आदमी। बाबू, हम करे मेडिकल स्टोर। हाँ, हाँ। तो वहाँ पे दवाई ले आई। क्या निपोर करे? निपोर ना, मेडिकल स्टोर करे। हाँ, हाँ। डॉक्टरवा हाँ, हाँ। बाबू, तो अपन दवाई खे, तुरंत आराम हो जाए। चलवा, कवा जाए कि आए? बाबू, देखत है, इनमें ज्यादा कुछ ना आइबे। हाँ। दू गोली बे, कैप्सूल बे में। हाँ, बेटवा। हाँ। जब हमार अंदर बाहर होए लागत ना, हाँ, बाबू। ससिया राजू, ससिया। बड़ी दिक्कत हो। अच्छा, अच्छा, अब ना दिक्कत होए। हाँ, हाँ। या तो चन्नई होई, या ये हो जावे, एकदम में चन्नई हो जावे। हो जावे, राजू, अरे, चन्नई मतलब आराम हो जाए। हाँ, चंगा हो जाए। दुल्हन खाते पानी लियाओ रे, पानी लियाओ। ए, खियावे। अरे राम रे। हाँ, बेटवा। तो बाबू? सोच, हाँ, हाँ। ये तो हुनकत रहत बाबू। अरे, ससिया चलत रहा, बेटवा। अरे, हम खटियावा लेके जाई, इतना बाबू, बाबू, हाँ? पानी आए तो खोल, हम अपन डाल देते। का खोले? ना खोला, दवाई डाल दे। हाँ, तुरंत अंडा बंड सोच। ए बेटवा। हाँ बाबू। एक बात कही ने। हाँ, हाँ, कहा, कहा, कहा? दवाइया से गरम दुल्हनिया है बे। रतिया भी लगा रही है, ठीक है यार। का कहा? तो हमरे चक्कर में बीमार है, यह दही क्यों? ना है दुल्हन, रतिया होती हम बोलावत की। अरे बाबू, आराम से, आराम से। बस करा, पानी पियावा और काम बा। तहार नौटंकी दिन बाबू, खोला दादी के। हाँ, का यार? ना खोला बाबू। जी, बिगड़ा दुल्हन। बाबू हिला जी, देख जाए। का हिलाई दवाइया, हाँ, मिला जी। हाँ, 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 हाँ। ओ बाबा। पांडा, पांडा, तुरंत जाओ, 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 फेंक दे, मुंह ना फेंक दे। जल्दी, खोला, खोला, खोला। चलिक बाबू, हाँ। हाँ, बाबू, हाँ, चलिक बाबू, हाँ। अरे भगवान रे। हाँ, का, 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 का। अरे, सारे मार, सारे मार। दहिना ती मार, निर्गत। अरे, ससिया नाय समात रहा दुल्हन, तो है समाज ससिया का दुल्हन नहीं पकड़ अपने तू। नहीं बेटवा, जीव सकेते में परा था, सोचे थे कुछ न कुछ ऐसे, हाँ, पकड़ ले। ओहे के रहा पकड़ के? अरे पकड़ लिया, बेटवा। हमरो पकड़ लिया होते। समनवा तू ना आए रहा। समनवा ना रे, सामने तो पकड़बो सुनाई। जा सारे मरा, बचवाई ले सारे। पूरा भगवती माई उठाए ले जाई, हमारे चक्कर में रहा तो दिन रात। सारे मर गया, जाने नहीं, नहीं तो पाँच डाई चाप दे तोका। ओकरे तोहरे, तोहरे लड़किया बच्चा भगवान देही। तोहरी ना छिनराई ना। अरे, का छिनराई? अरे, का जंप करावता झूठा है? ससिया ना, ससिया ना, समाज ससिया एक्की समाज, एक्की समाज तो है। अरे, पूरा हिला था। अच्छा, पूरा हिला था, मारा। जा सारे। अरे डॉक्टर साहब, अरे हमार कुल हिलत बा, अपने तोहन चला उतर रच के सुई फुई चोक चाक देते। ना खाली है। अरे तोहरी माई जय होई। बा मेहरुआ, वो डिलीवरी। अरे बाप रे, का लड़किया आजकल हो, कहाँ हो? चलवे के ढेर साहेब। हाँ, हाँ, आवा बेटवा, आवा रे, हमार टोय टाक सुई दवाई दे दे, आवत है। ए, यहाँ भैया, डॉक्टर साहेब। हम डॉक्टर नहीं हैं। हाँ? हमें डॉक्टर ने भेजा है। कहाँ डॉक्टर भेजा है? डॉक्टर ने भेजा है कि बनवारी लाल को अंतिम चरण चल रहा है। अंतिम चरण में हम आपका टेंडर लेने आए हैं। अंडा दे आई, आई है? अंडा? हाँ। अंडा नहीं, टेंडर। ए भैया, रच हमार पकड़ते, आ खड़ा करते तो बतियाए तोहसे। हाँ? हथवा राजू डेराता डॉक्टर साहेब। अभी तू बताए हो हमार पकड़ू। हवा। हथवा पकड़े। अरे हमार राह राह ऊपर नीचे होए लागत है ससिया। अच्छा। रख। आवा भैया। हाँ, हाँ। पकड़ा, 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 पकड़ा। खड़ा कर रहे। अरे ई राजू, तू कहाँ हथवा हमार छुआई दिया? अरे राम रे। हाँ, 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 खड़ा होई, खड़ा होई गे। हाँ, हाँ, हाँ। बा, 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 इसके ना खड़ा होई। खड़ा करने को बोला। ना, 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 बैठ जा, बैठ, बैठ। अच्छा, बैठ। बैठ, बैठ। कुसुरिया ही। अरे राजू, बैठता ये पे। अच्छा, आपने बताया नहीं कि यहाँ बैठना है। भैया, हाँ। हमार जनता यहाँ काम करत ना है। हाँ। हाथ गोड़, वो कुसुरिया भला लेता है। बैठता ये क्या है? वो जो ने बैठ जात है। अच्छा, कुर्सिया। कुर्सिया, कुर्सिया, जी, बेटवा। जी। कहाँ पे है? या, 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 ले, ले, ले यार। ले, ले, ले भैया, ले, ले। हमका लागत तो हाथ कुल स्क्रू ढील होई गया बा। अरे राम रे, नट बोल्ट इनका कुल ढील होई गया बाटे। ये आगू से ज्यादा गए ताल होई गया। हाँ। बैठा भैया, बैठा रे। अरे बेटवा, तोहार कुल स्क्रू इतना ढील बा, कसाई ले होता। हाँ। पैदाइशी हैबिट जो है, अच्छा, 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 वो छूटती नहीं है। नान के रहा तब ऐसे करता। हाँ। हम सोचे बेटवा, तोहार नटा बोल्टो कुल ढील होई गया बा। हाँ। बैठ, बैठ। नट बोल्ट नहीं ढील है। बैठ, बैठ। हाँ। बचवा, हाँ। तू डॉक्टर है? डॉक्टर हम नहीं है ना। डॉक्टर के माई है? कह दिए डॉक्टर, हम टेंडर लेने आए हैं। हाँ, अंडा खाए ले हमार ससिया। कुछ ठिकाए जात। भले चला आया अंडा दे। कई ठी देबा? अंडा देने नहीं आए हैं। हाँ। आपका पांच पांडवों से स्वर्गवास कराएंगे, इसका टेंडर लेते हैं, यानी कि जो इस समय होता है तेरही। तेरही? हाँ, उसी का टेंडर लेने आए हैं। कैसे लेबा बेटवा? अब रुक जाइए, अभी हम अपना हैबिट जो है, जो हमारी आदत है बचपन की, उसे ठीक कर लें। ई का हुआ? अब जो है, अब हम आपसे सही से बात करेंगे। का डाया भैया? ये जो है हमारी दवा है। बस हमरा में डाल दे। हम अपन आला तोहरे में डाली। अच्छा, जा, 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 जा बेटवा, तू लड़किया हमसे आ नहीं, उमरिया में अंतर रह, रह। ये जो दवा अभी आपने देखा है ना, जो हम ईयर में डाले हैं, वो सबको सूट नहीं करती। किधर में डाला भैया? ईयर माने कान, कान। नैहर में डाला है। लगता है पगलों के साथ साथ बहिर भी। कम सुना बेटवा, जनते ही है बुढ़ाई दाएं। तो हमें ये लग रहा है ग्रैंडफादर जी, आप ज्यादा दिन के मेहमान नहीं हैं। रुको, रुको, रुको। तू हमका गरियावत हा? ई गारी देता हमका, देखाओ। क्या गाली दे रहे हैं आप? देखाओ का तो फाड़ दे। अरे, हाँ, आप तू उठा, जा यहाँ से। नहीं, नहीं, ग्रैंडफादर को आप गाली समझ रहे हो? कहा था, देखाओ, फाड़ दे। इसका मतलब आप ये समझ रहे होगे कि हमार गांड फाड़ दे। अरे, हाँ, हाँ। अरे, ये गांड फाड़ने वाली बात नहीं हो रही है। ग्रैंडफादर मतलब होता है दादा। हम दादा है? अच्छा, दादाजी। अब हाँ भैया। एक ही बेटवा बा, न उहइ दे। रात वक्त बोलाए थे, न पतोहिए दे। पानी ओनी राजू अचका जिन भैया। हाँ। बड़ी परेशानी अब हम आपकी बात समझ गए हैं। हाँ, बड़ी आप किस टाइप के इंसान हैं? का भाई? इंसान, इंसान। हम नहीं है भाई, इंसान फिंसान ना होई हम। तो ग्रैंडफादर जी, हम ये कह रहे हैं, अब मुद्दे की बात करेंगे, जिसलिए हम आए हैं। अरे, हम मूते आई है राजू। मूते ही ना आए। हाँ? मुद्दे की बात। अच्छा, मुद्दे की बात, हाँ। हाँ, डॉक्टर जो इसलिए हमें भेजे हैं। किस भाई भेजे बेटवा? आपकी तेरवही के लिए टेंडर लेने आए हैं। आप मरने वाले हैं। अरे तो राजू, अब्बई टेंडर लेबा तू? और क्या, हम न्यू एडमिशन चला रहे हैं। ये जो है तेरही जीते जी, मतलब आप किस तरह मरना चाहते हैं, आपकी तेरही में कैसे लोग खाना पसंद करेंगे, कैसे क्या करेंगे, आप स्वर्गवास जाना चाहते हैं, नर्क में जाना चाहते हैं, आपको यहीं से सब तय करके भेजा जाएगा टाइम मशीन के साथ में। ये बात है। हाँ, इसीलिए हमें डॉक्टर ने भेजा है कि आप जाइए, उस गांव में चले जाइए, एक आदमी है जो कि मरने वाला है, सरकारी आदमी था और उसका पेमेंट बहुत अच्छा है। हाँ, पेमेंट बा बेटवा, अच्छा पेमेंट बा। हाँ, इसीलिए हमें डॉक्टर ने एडवाइस दिया है कि आप चले जाइए उस गांव में। अच्छा बतावा जल्दी से बेटवा, कौन कौन प्लान हाँ, तो आप ध्यान से सुनिएगा। हाँ, बताओ, बताओ। आप अगर कैसे मरना चाहते हैं, ये बताइए। अरे देखो, तीन प्लान है हमारे पास। हाँ, बताओ, बताओ, कौन कौन प्लान बा? First, second, third. अच्छा, पहले फर्स्ट वाला बतावा। टॉप वाला बता रहे हैं, एक खर्चा आपका ज्यादा पड़ेगा। नीचे से बतावा, कम। अच्छा, तो ग्रैंडफादर जी, ध्यान से सुनिएगा, अगर आपको जो है 1 लाख का पहले शुरुआत है। हाँ। 1 लाख में आपको जो कि जो मरेंगे आप, आपको तिट्ठी पे नहीं ले जाया जाएगा। हाँ। आपके घर के पिछवाड़ में जो भी आपका खाली स्थान होगा, वहाँ पे खन के गाड़ दिया जाएगा। अरे बाप रे। उसके बाद ना कोई रोएगा, हाँ। ना कोई गाएगा। वो सही। नो डीजे, नो बाजा, हाँ। किसी के साथ नहीं, अकेले आपको एक आदमी जाएगा, वो काली पट्टी बांध के आपके आँख में, आपके घर के पिछवाड़े जो आपकी जगह है, वो गाड़ देगा। उसी में खन के गाड़ देगा। और जो आपकी तेरवही होगी, उसमें एक आदमी को, एक पंडित को बुला के खिलाया जाएगा। और एक गाय को उसमें डकाया जाएगा, बस, और कुछ नहीं होगा। एक और, एक और। और जो सेकंड वाला प्लान है, जो दूसरा प्लान है, ये आपको 3 लाख रुपए का पड़ेगा। इसमें आपको जब मरेंगे, आपको एकदम फर्स्ट क्लास पंखे कूलर के साथ मारा जाएगा। वाह। और इसमें क्या रहेगा, आपको जो गाँव में देखते होंगे ना, आप पुरियनी थोबई करबे। अरे हम गाँव में खूब दे दे के खाए हैं। बांस ओस काट के बकायदे से हाँ, हाँ, हाँ। एकदम सीढ़ी की नाय हाँ, हाँ। नुमा संरचना बना दिया जाएगा। हाँ। उसी पे आपको लिटाया जाएगा। हाँ, हाँ। आपके जो घर वाले रहेंगे, जी। वो सब रोएंगे, ने? अच्छा। और जो प्लान है इसमें आपको बाजा की ढमढमाऊ जानत होबे ने? हाँ, हाँ, ऐसे जौन पीटा थे। पीटा थी। हाँ, हाँ, हाँ। हारमोनिया बजावा थी। अरे, हाय, हाय। ऐसे टिड़िड़े। बस, बस। ने? हाँ। ऐसे बाजत है। उसी के साथ में आपको विदा किया जाएगा। ई निक ना और इसमें जानते रहे हो ना? हाँ। आपको गंगा जी में लेके जाया जाएगा, प्रयागराज। कहाँ पे? उल्टा सीधा ना बोलिए, हम समझ। हाँ, हाँ, सांस प्रॉब्लम। एको बताओ भैया, ये गंगा वहाँ पर नैनी ओर चला जाए, उ वाला बतावा। हाँ, वो बता रहे हैं अभी, अभी पहले इसका तेरही वाला प्लान सुनिए। अभी पुले पर जाए जाइए। अभी जो सेकंड प्लान, आप तेरही वाला नहीं सुन रहे हैं। हाँ। आपकी तेरही में टेबल मेज पे बैठा के बाकायदे से खिलाया जाएगा। उसमें क्या क्या रहेगा? इसमें आपको गोभी की सब्जी रहेगी, कोहड़ा की सब्जी रहेगी, पालक की सब्जी रहेगी, गोभी मटर की सब्जी रहेगी और दाल चावल बुनिया रहेगी। टमाटर न रहे? टमाटर इतना महंगा भवा, अच्छा, टमाटर न रहे। जा, जा। ए भाई, ये प्लान नाहीं ने। 3 लाख रुपये में काउ लेबे? ये प्लान नाहीं ने, हमका इतना गाड़ा अपने पर तो लखत रही। अरे भाई, ये नहीं, तो नहीं, पागल है। नहीं, नहीं वाला। बुढ़वा सार पतोह अच्छा, जा, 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 देखो, एको बताओ, एको बताओ। जो आप दूसरा प्लान नहीं चॉइस करना चाहते? नहीं, नहीं, देखो, बताओ। तो तीसरा प्लान जो है हमारे पास, फर्स्ट मॉडल प्लान है। इसमें जो है, आप जब मरेंगे, एसी वाले रूम में रहेंगे, तब आप मरेंगे। है? हाँ, ये फर्स्ट प्लान है एकदम ना टॉप का। हाँ। एसी वाले रूम में आप मरेंगे। ये बाप वाला है। हाँ, ये मतलब यार, पगला ही है का तू? का ता ई बाप वाला? बाप वाला ना, टॉप वाला। टॉप वाला, हाँ, हाँ, तब हाँ, लेटेस्ट। ई निक बा, हाँ, लेटे होई। लेटे ना, लेटेस्ट। हाँ, ठीक, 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 ठीक। ई सार एकरे अंदर हमेशा उल्टा सीधा बात चलत बा। तबीयत खराब चलत बेटवा। अब भाई लेटे ही ओढ़ावे वाला तबीयत खराब चलत बा। तबीयत खराब चलत बा। हाँ, हाँ। ये लेटेस्ट प्लान है। हाँ, हाँ। एसी वाले रूम में आप मरेंगे और आपका पूरे रिश्तेदार आएगा, जितने रिलेटिव रहेंगे, आपके गांव देश के सभी आएंगे और आपको इसमें मतलब पूरा फ्लैग रहेगा। माने वो हमार पतोहिया लेटी रहे ना? अरे पतोहिया ना रहे। ता का रहे लेटी इसे तो कैसे? Flag, flag, flag. Flag रहे। फ्लैग का कफन दिया जाएगा। अरे बाप रे। और पूरा माला फूल, गजरा, गुलाब के गुलदौरी लगाया जाएगा आपको। अच्छा, अच्छा, गंदौरी? गंदौरी ना, गुलदौरी। ठीक है। फूल होता है, फूल। अच्छा, अच्छा, हमके गंदौरी लगाई जाए। अच्छा बेटवा बतावा, हाँ, सब बात छोड़ा। हमार तबीयत खराब चलत बाटे, और कुल कितना पैसा लागे में तेरही में, जल्दी से लिख ले, कोई बात। इसमें मरने से लेकर आपकी तेरही तक, समथिंग अबाउट, आपका 10 लाख रुपए लगेगा। 10 लाख रुपए। 3 लाख, 3 लाख? 10 लाख, 10 लाख रुपए। 10 लाख? और इसमें सुनिए आप, तेरही में क्या होगा? कुकुर भोज होगा, मशरूम की सब्जी रहेगी, पनीर मटर की सब्जी रहेगी, पनीर पालक रहेगा, आलू गोभी की सब्जी रहेगी, मिक्स वेज रहेगा, चाउमीन रहेगा, तड़का रहेगा। और इसमें ग्रैंडफादर जी, आपकी तेरही में ऑर्केस्ट्रा का भी प्रोग्राम किया जाएगा। और खाने के लिए स्पेशल व्यवस्था रहेगी, पानी बिसलेरी की रहेगी। अंकल जी, सुन रहे हैं? अरे ग्रैंडफादर, अंकल जी, अरे बोलबा, नखड़ा बनाई लिहा इतना जल्दी। 10 लाख रुपये के नाम सुनते ही मैं हार्ट अटैक ना आए सारे की। हम फंस गया, भागी जल्दी। सारी भागा। ए बाबू, बाबू, उठा राजू, चला खाना खा ले, पतोहिए बनाए बाटे। मने के ना झूठे नखड़ा बनाए बोल रहा। बाबू, अरे उठता तो हूँ, कला बनाए यार, चाँद मर जाओ, सही सही बा। बाबू, ए बाबू, बाबू, अरे बप्पा रे, ये तो चल बसेन। बड़ी खुशी की बात है। अब तो बाबू वाली नौकरी हमका मिलिन जाए। कहाँ गए रे? सुनते हैं? ए, वो चुल्हिया आई जाए, तो निकल रही ने। सुनते हैं? बड़ी खुशी की बात है। बूढ़ो मर जाए तब हमरे ऊपर खुशी आए। अरे भाई, बात ये मर गई सार, मर गई। मर गया, एकदम मर गया, एकदम मर गया। अब बाबू नौकरी मिल जाए हमको खुद ही। गन, गन, गन। ये बाबू मर गया ना, अरे बाबू मर गया, अरे बाबू मर गया। अब जान ले, अब सब कुछ व्यवस्था हो जाए अपने घरे में। चारों देश सुख सुख देख। और का, यार खूब छेड़छाड़ करत रहा ना, भले मरी सर।